का हो सुभाष, ई का करत हो भैया? अरे चाचा, ई चरवाहे मारे हैं, नाक मा दम कइ देहे हैं। 1.5 बीघा गेहूं रहा, बाली नहीं बीना, सगरो बाली चराइ लिहिन। तो वही कहेन खरपतवार आपन एक किनारे कइ दी, फूंक दी, आपन बाली बीन लइ जाई। नाक मा दम कइ देहे हैं। पहले साँड़ लीलगा चर लियत रहे, अब मनई आके चराइ लियत है। एक बात पूछे के रहा तुमसे। बताओ। अरे, ई जौन हमार खसियवा सब चरत बाटे, हाँ। एमे एक ठो रंडू खसी बा। हाँ। ओका बेचे के बा, कितने तक का बिक जाई? अब देखो चाचा, जौन है कि रेट मिले के हिसाब से होत है। व्यापारी आजकल बहुत होशियार हैं, हाँ। ठग लिए थे, पता ही नहीं चलत है। जेब से कब रुपया निकाल लिए हैं, सारे अंगोछा बांध के हैं, लाखन लाखन रुपया ऐसे धरे रही हैं। अभी तोहार तो खाई पी शरीर है, तो मान चलो तब बहुत 2,500-3 हजार के ही बिकाए। हमार परिचय बा नहरा पे। हाँ। हाँ, खरीद ले हैं सब। तो बेचवा देबो फिर? हाँ, बेचवाए। मुमताज के एक फोन करी, अब्बे आके ले जाएगा। तो कह दियो भैया, कहियो फिर उठा ले जाए। हाँ, चलो ठीक बाटे। हमें लगा ड्यूटी से आयो, डायरेक्ट यहीं चला आयो, छगड़ी चराओ। हाँ, ड्यूटी से आन, फिर ओकर बाद मेहरुआ कह जाओ बकरी चराओ अपन अब। हाँ, नहीं, तोहरा ड्यूटी नंबर 1 के है फिलहाल, बस यही में लाग हन। अच्छा सुभाष, हाँ? एक बात बताओ। हाँ चाचा। जैसे यार बकरियन के सीमन डला दीन जात है, तो दुई पैसा ज्यादा मिलत है। बेचे पे? हाँ। हाँ, हाँ। तो का ई बताओ, अगर हम अपने रंडू खसियवा के डला दी सीमन, तो का दुई पैसा ज्यादा ना मिले? बताओ, बताओ। बतिया तो सही कहत हो चाचा, दुई पैसा ज्यादा मिलबे करत है। फिलहाल ई बताओ, लगाए तो ना है जूनी? अरे यार, लगाए हन, काव करे हन, तुझसे का मतलब? जौन पूछे तौन बताओ। नहीं, सवाल थोड़ा जौन है तोहार अड़बंगा रहा चाचा ना, वही हम पूछा कि शायद लगाए हो। नहीं लगाए, नहीं ना। हाँ, तो प्रयास कर लियो भाई, ये विषय में देखो, हमार जानकारी बहुत ज्यादा नहीं ना भाई, हमार शादी ब्याह नहीं भवा है, यही बारे में हमें ज्यादा जानकारी ना ना चाचा, जाने हो, पता नहीं दिन भर सिक्योरिटी गार्ड में यही करत हो। तब फिर जौन कहा तो फोनवा करबे, अइहें ले जइहें, तो वही पूछे थे ना तुझसे, बता दियो। अरे, तो हम खलिया के बात करत रहन ना, हमें नहीं पता बा चाचा कि ऐसा होत है खसी वसी मा। मुन्ना। हाँ बप्पा। एके विशेषता जानत हो? नहीं बप्पा, हम नहीं जानन। देखो मुन्ना, ई गोर है, तू करिया हो। एके एक विशेषता यहू है कि ठंडात है, तोहरे दिमाग में भूसा भरा है, सब गरम है साले। चलो, सबसे पहली चीज तो पूरे गांव में मुन्ना हमरे बराबर केहू है नहीं साला ठेंगा। अच्छा। हाँ, न केहू के साले फर्राटा पंखा है और न केहू के छत वाला पंखा है, खाली अपने है। पूरे 32 दिन मनरेगा में मन लगाए ड्यूटी किहेन है, 70 वाली दारू ना पियन है, तब जाके का खरीद पायन है। हाँ बाबू, तू ठीक कहत बाटेउ। बाबू, एक बात बताई? हाँ। ई चश्मा उतार दियो, हाँ। हमें पता नहीं चलत तू हमार मुँह लखत बाटेउ कि कुछ और। दरअसल मुन्ना, बात ई है ना कि चश्मवा जीवन में पहली बार ई पंखा के साथे इनाम में मिला है। बाकी आज तक तो एक ठी 70 वाली दरुआ खरीदे गए होबे तो साला एक ठी केहू गिलास ना दे होबे फ्री में। 5 रुपया, 10 रुपया के नीचे केहू गिलास नहीं देते। और चुपाई मारे चलो, आज मोहल्ला वाले देखिए गड़बड़ पंखा लेके आया है, पूरा मोहल्ला सार जरे हो। हाँ। चश्मा फ्री मिला है। हाँ। दोनों जने बारी बारी लगावा जाए। देखो मुन्ना, बारी बारी ना लगाओ जे, हम सझिया में कौनो काम करी नहीं, सझिया में खाली हम दारू और रसियन दुइये चीज सझिया में करी थे, बाकी ई पर्सनल यूज के लिए है। एक दाईं लगा लेबे बाबू। ना। गड़बड़। का हो? कहाँ आए बाप पूत बहरियान हो? आज मैंने अपना नाम इतिहास में दर्ज करवा लिया। आज मैंने वो काम किया है कि हमारी सात पीढ़ियाँ मुझे याद रखेंगी, हमारा नाम इतिहास के सुनहरे पन्नों में लिखा जाएगा। का बा, दूसर शादी कर लो का? शादी विवाह क्या है, ब्याह तो हम मजाक मजाक में कर लेते हैं। हमने एक ऐसा पंखा लाया है जो गरम आदमी को ठंडा कर देता है। ई कौन पंखा हुआ? फर्राटा बोलते हैं इसे, फर्राटा। अच्छा। हाँ, तुम समझ नहीं पाओगे कि इसमें कितनी बार रा आया है। इसमें यमक अलंकार है। लगाए हो का गड़बड़? नहीं लगाए, अभी नहीं है। अब हम घर पे जाएंगे, पहले लगाएंगे, फिर इसको चलाएंगे और फिर पलंग बिछाएंगे और पूरे गांव को जलाएंगे। चल बेटवा। उठा पंखा। हाँ, पहिला विकेट गिर गवा। देखा साले हमार उन्नति। हाँ बप्पा। बस जीवन में 20 साल पहिले हमसे एक गलती होइ गए रही। कौन? और नहीं तो आज तू करिया ना होत्यो, गोरा चिट्टा बढ़िया एकदम हैंडसम लौंडा होत्यो। ये का बप्पा? दरअसल बात ई है कि 20 साल पहिले गर्मी बहुत परत रही। हाँ। और हमरे दुइ के मेहनत में तू झौंस गयो पूरा साला। चलो अच्छा, अब आगे से गलती नहीं होए देख है। अरे दादा, ई कौन उड़न खटोला ले आए भाई? भाई जलन, ये इसे बोलते हैं फर्राटा। कितनी बार रहा है पता है? मुझे भी नहीं पता है। का भाई, पंखा तो लागत भाई। इसे फर्राटा पंखा बोलते हैं। पंखा तो उसे कहते हैं जो ऐसे ऐसे हम लोग बचपन में झलते थे। बेना। बेना। हाँ, ये फर्राटा पंखा है और बहुत कम वोल्टेज में चलता है और पूरे गांव में किसी के पास नहीं है। मैंने बहुत मेहनत से खरीदा है। और देखो, मेरे बच्चे से भी ज़्यादा गोरा है ये, हैंडसम है। हाँ दादा, सही कहत हौ। लौंडवो तोहार देखित हन, पंखवो देखित हन। हाँ। तो ई पंखवा कै रुपया में आए पायो? ई जान लियो, मनरेगा के 32 दिन का तनख्वाह एमा लगाए हन और 40 दिन हम दारू ना पिए हन, तब जाके पंखा आवा है। और एक खास बात और जानत हो? हाँ। ई चलत है बहुत तेज, बिल्कुल ले गर्मी का ठंडी में बदल देता है। और चाहे जौन पिक्चर बैठ के देखो, अच्छा। बिल्कुल ले आवाज ना करे, आराम से देख सकत हो। कम बैल। बहुत बड़ी उपलब्धि है दादा, यही उम्र में तू पाए गए हो। समझ लियो कि इतिहास में ही लिखा जाए कि गांव में अगर केहू के पंखा रहा है सन 2025 में, तो गड़बड़ तिवारी के पास रहा है भाई। हाँ। हाँ, नहीं ठीक है, संझा सवेरे अउबे जो है दाना वाना भुजाए रहे, बैठ के बढ़िया पंखा चलाए के खटिया चबावा जी। हाँ, हाँ, बैठा जाए, लेकिन ज्यादा देर तो हम पंखा में ना रख पउबे। हाँ, नहीं, नहीं, ठीक बा। हाँ, नहीं तोहरो आदत पड़ जे। और रात बिरात अगर गर्मी लाग ना तो आउब तोहरे बगल किंचु पहुँच जाओ, थोड़ी देर ठंडा आ जाओ, फिर चला जाओ। चलो, चलो, फिर आई तो है। हाँ, बड़ मनई देख के बहुत ज्यादा ललचाक ना चाही हो। वाह रे गड़बड़ दादा, नाव कइ दिहो। पूरे एरिया में तोहरेन पंखा आवा। अबहीं तक एकदम बेना के पंखा जानत रहन। चलो भाई, मिली थन शाम के। और आज के बाद मच्छर उच्छरदानी उठाए फेंक दो साले का। और सुनो, गांव भर तो देख के भुट्टा होइ गए होइहैं। हाँ। ठीक है, टोना टटका लाग जाए, सारे के मशीन बिगड़ जाए, हाँ। तो उससे अच्छा है एक काम करो, अगरबत्ती ले आओ, फूल माला ले आओ और थोड़ा मनाए दनाए लीन जाए, ठीक है? ठीक है। हाँ, बढ़िया भव्य तरीके से। यहीं रखी मोहरा पे? हाँ, हाँ, यहीं रखो। पहले पूजा वूजा हो जाए, फिर अंदर चले। हाँ, यहाँ चार मनई देखें, सारे जाने, देख देख जा रहे हो। ओम जय पंखा महारानी। ओम जय पंखा महारानी। रोग दोष निकट नहीं आवे, याद आवे नानी। ओम जय पंखा महारानी। जिस दिन तुम नहीं रहती। जिस दिन तुम नहीं आवत। रहती। जिस दिन तुम नहीं रहती, मेरा मन नहीं लगता, मेरा मन नहीं लगता, और तुम्हारे बिना मुझे नींद नहीं आती। ओम जय पंखा महारानी। गर्मी में तुम ठंड का एहसास दिलाती, एहसास दिलाती। जिस दिन तुम नहीं रहती, गर्मी मनमानी करती। ओम जय पंखा महारानी। जाओ खटिया उटिया लाके बिछाओ यहाँ पे, ठीक है? वल्ला पहुड़ा जाए। पंखा उतार दी? हाँ, पंखा लगाओ और पैक लाओ, पैक लगाओ। बाबू। हाँ मुन्ना। अरे अब तो चश्मा निकाल दियो। मुन्ना, दरअसल बात ई है ना कि चश्मा अगर हम निकाल देबे तो अमीरी वाली फीलिंग ना आए। अरे तो हियाँ के देखत बा, अपने घर तो बाटे हियाँ, और के है? भगवान तो देखत हैं यार, बात करत हो हरदम, हर बात का कटाक्ष निकालत हो साले। तू बाप हो कि हम बाप होई? नहीं बाबू, तू। हाँ, तो फिर शांति से गोड़ में जाओ, जाओ सो फिर। बप्पा, ओ बप्पा, बप्पा, ओ बप्पा। अरे रतिया में आंधी आई रही है, अपने गांव के ट्रांसफार्मर गिर गवा, अब कई दिन ले लाइट ना आई। तो साले रतिया में आंधी आए रहे, दिनम थोरो आए बाटे, जो ना तो हड़बड़वाए दिया थियो। हमहू के पता बा रात में आंधी आए रहे, खटिया लेके अंदर गए रहन। एक काम करो, तू पंखा उठा के धरो अंदर और हम जाइत बाटे बाजार, तार लेके आइत है। मीरपुर का ट्रांसफार्मर बरा बाटे, काटे के नहीं, हम कांटे से कटिया फंसउबे। काउ गाँव वाले समझत थे, हम बेइज्जती थोड़ा होए देब हो आपन। हाँ, पंखा अंदर रखो। साला बड़ा इन्वेस्टमेंट मांग लियत है हो। या काम के ताई बैठ आओ। ए गड़बड़ दादा। का भा, तू हियाँ कैसे? पंखवा चला? कहाँ चला यार, वही दिना आंधी आई रतिया मा। हाँ, हाँ। ट्रांसफार्मर बर गए। ओहो। हाँ, तो लाइटे नहीं आवत बाटे। अब पूरे एरिया में माहौल बना है कि गड़बड़ तिवारी पंखा लेके आवा है। हाँ, लावा है। हाँ, तो उ खराब थोड़ा होए के चाहिए। फिर गवा यहाँ तार लेके आना, बिछाई था दूसरे गाँव से। अच्छा। हाँ, आज चले, ओकर बाद खटिया बिछे, तब ओपे बैठ के हम दाना चबाबे और तब सुख का प्राप्ति करबे। तो दुइ ठी 70 वाली मंगा लिहो दादा, थोड़े एक पैक मोक दे दिहो। बिना ओकरे हमार कहाँ काम चले के हो? काफी दिन होइ गा, उ बढ़िया संझक जूनी खटिया बिछी रहे, चार छह लौंडे बैठा रहे बुढ़वे, और बढ़िया पंखा चलाए, धनिया मिर्चक चटनी हुए, दाना हुए, का कहना। हाँ। नहीं, कटिया फंसाओ कांटे से, अब हम आइत है। हाँ, हाँ। हाँ। चलित है, हाँ? हाँ, हाँ, पाए लगे। जय हो भैया, तहार कल्याण होए। साले जल्दी जाओ, तोहरो संती पैक हमहिन पिए के पाई। अगर आज पंखा न चला साला, तो हम लाइट वाले के ऊपर केस कर देबे। का गड़बड़ दादा, ई तार वार लेके कहाँ बहरियान हो? अब का बताई यार, तुहसे कुछ छुपावे के तो है नहीं। वही दिन जैसे पंखा चलान, माहौल बना, मौसम बना, बैठन, पैक मारन, ओकर बाद चबैना चबाई चलन, तैसे साला आंधी आइ गए और पूरा मजा बेकार कर देस। और ट्रांसफार्मर बर के तब से साला लाइट नहीं आवा यार। बात करत हो यार, न जले में नमक छिड़कत हो, हैं? अरे गड़बड़ दादा, कहाँ जले में नमक छिड़कत? अरे, पूछते हैं ना। जब जानत हो कि लाइट चली गई बाटे, 5 दिन से लाइट नहीं आवत बाटे, हमार पंखा नहीं चलत बाटे, तो साले बोली बोलत हो, हैं? अरे हम सिर्फ इतना पूछनी, तरवा लेके जात कहाँ बाटे? हाँ, तो यस पूछो ना, दरअसल कांटे गांव से हम कटिया फंसौबे और तो फिर पंखा चलौबे, फिर कटिया बिछौबे, दारू पीबे, ओकरे बाद चबैना चबाबे, ठीक बा? तो संझवा फिर हम आई चबैना चबाए? यार देखो, दरअसल बात ई है कि हमें पास बहुत थोड़े है, वही पाड़े आवत रहे, तो का पाड़े छोड़ देन, एकदम संन्यास होइ गए हैं। और सुभाष कहे हैं कि एक पैक हमें तय बचाए रखो, अब हम इनका छोड़ के और हम केउ पिया न पउबे भैया। एक तय चाहे खुश रहो चाहे नाराज रहो, हमें बतका ही ना बताओ आपन, हमें झउआ टहाल बाटे। ई तरहवा पंखवा तुहें जनात बाटे, ई चश्मवा नाना पटेकर वाला नहीं देखात बाटे। जलन हुअत होए साले तुहें, हरामी। चल सारे पंखा उठाओ, नछत्तर एक खराब बाटे, जब से लावा गया तब से रुआ साल लाइटे बरा रहा था। यका वापस कइके फिर से मच्छरदानी लेके आवे के बाटे और प्राकृतिक हवा लियो यही। बाबू। हाँ। सबका टोना लग गवा, सारे हाय लगा दी। हाँ। का गड़बड़ दादा, दुनू बाप बेटा बुकिंग बांधे लगो का शादी ब्याह में? बुकिंग नहीं बांधे लागिन मुन्ना, तोहे सबके हाय लाग गवा बाटे, जोन इतना जलन रखत हो। अरे जब से सार पंखा लान तब से लाइटे नहीं आवा, ट्रांसफार्मर बरी गवा। अब जाए दो वापस करे का। अब मूड ना खराब करो, हमें जाए दो यार। चलो भैया, गड़बड़ दादा अब दाना भुजाए हुई है और धनिया मिर्चक चटनी हुए बढ़िया लहसुने के। अरे दादा, कहाँ हियाँ ये पंखा उनके कहाँ लहा से ढोता हो? यार जानबूझ के अनजान ना बनाओ, तुहें सब पता बाटे। नहीं, नहीं, राम अधे, हमें कुछ नहीं पता, हम तोहरेन घर आवत रहन भाई। अरे तो आंधी आई, ट्रांसफार्मर बर गवा, 8 दिन से लाइट नहीं आवा, तुहें नहीं पता बाटे यार, जले में नमक छिड़कत हो, जाए भाई सब वापस करे हम। ई तरवा जोन लावा रहे हो, केहू कांटे से फंसाए लेब कटिया, ओके का भा? तुहें का लागत का कांटे में आंधी नहीं आई रही? ओ। हमें बुद्धू समझत हो? वहू सब बर गा। ये जेई सार खराब बा, हमें लागत अपने हियाँ के का? हाँ, जेई तो ये हम मुंह से गाली निकल हाँ, वो हमारे मोहल्ला काटे टूट बाटे खंभा, वही तक लाग नहीं। उ ना लागे हो, हाँ, हाँ। जब तक सारन के घूस न देबो। सरकारो नहीं सुनत बा यही मुद्दा पे। या सरकार हियाँ टट्टी कराओ, चड्ढी पहनाओ, ये सब कराओ यार, ये सब जे काम आज जे सारे करे चाहिए। लेकिन एक